आइ गए हैं। अतने जून भर रहेगा, इनका उठाए ना कहो। ए बाबू, ए भैया, ए, उठाओ। हाँ? उठाओ। का होइगा? हे भगवान, ई बताई देओ कि तू ऐसे सारा दिन अल्ला अल्ला खइहो, पीहो, घूमिहो। तो का करी? करिहो सारा दिन? ठंड लागत है। तुमरा ठंड केकरे नहीं लागत है? सबके ठंड लागत है, तो कोई काम धंधा अपन बंद किया है? हमें डर लागत है। का कमवाए? आखिर हम एक्कै चीज चिंता महान, हमें एक्कै चिंता होत है कि तोहार काल कदाए जब बियाह गौन होई, तो तोहार मेहरारू के दिन कसके कटी, तोहरे लड़के वाले होइहैं, कसके दिन कटी। तू ऐसे सारा दिन सोवत हो, परा हो, जाड़ मनावत हो, तो मने तोहार दिन कसके कटी? अरे ऐसे मेहरारू छोड़ भाग जी, बताए देते हैं। घर चलता है वल्ला रहे। तू उठ परो भैया, अब चले जाओ। तोहरे बल पे हमें छोड़ के गए हैं तोहार भैया कि ये सारा काम धंधा करिहैं, घर कुरिया देखिहैं। तो मने अब बताओ, पिसान अलगे लावे क है, हुआँ चक्की पे धरा है, सर सब्जी लावे क है, तू बिल्कुल हमें मारे रोवाई रहे हम ना जाबे, हमें ठंड लागत है। उठो, बताइए। हमें ठंड लागत है। उठो। हमें ठंड लागत है, हमें ठंड लागत है। हम ना जाबे। पहन लो, पहन लो कपड़ा लत्ता और जाओ, चले जाओ, ठंड ना लागे। नहीं, हमें ठंड लागत है, हम नहीं जाबे। और जाओ, चले जाओ। हम छोबे, हम छोबे हैं, परा। ना उठियो तू। ना उठबे। ठीक है, तू ना उठो। अभी समझ लो कि हमहू अपने मन मा सोच लिहन है। अब तोहार अगर बिलाइ लक्षण आइगा, हमहू अपने मन मा अब सोच लिहन है कि अब से तोहार भैया जो आए परदेस से, तो हम उनके साथे चली जाब। तब भैया तुहूँ बियाह कइले हुए, लेटत हो, और हम के लेट से लेटी, हम जराइत है। अब पहले कमाए सीखो, बियाह बादे में हम सोचो। जराइत है, तो हमें ठंड लागत हमरे। हमें सवेरे जबरदस्ती नहवाए दियो है। नहाओ, नहाओ, नहाए ले तो दाल नहाई छोड़ सा हमरे। का तू गोला बेड़े घूमल, नहाओ आई ना, तू का नहाओ ना तो। हमें ठंड लागत, हम ना जाबे, कहूँ ना जाबे। अब ठीक है, तू सोच ले, तुका रड़ुआ मारे है। हम काहे रड़ुआ मरबे? तू करे जो ना बियाह। यही के लाने घर में बैठ रहे हैं। बड़ी भौजाई का? यही के लाने, हाँ, तो बड़ी भौजाइन के फर्ज निभावत रहे हैं। अबहीं तक यही से कि तोरे भैया के साथे हम देश परदेश ना आए गए हैं कि जौने से ती जब हम चली जाब, तो हियाँ देखवैया आई हैं, तो हम केका देखाई देब? के देखाई, के अगुआ रही, तुम्हें बताओ। तू, तू। तब तू तुम एकताए हो, तुम्हार कौनो काम नाई सुनत हो, चक्की पिसान परा है, वहका नाई लावे गयो है, सर सब्जी दियर होन जात है, नाई लावे जात हो। तो मैं ठंड लागत है ना। तो कपड़ा लत्ता पहन लो बाबू, चले जाओ, जाओ, कुछ सब काम धंधा कर लो, निपटाए लियो, ओकरे बाद ठंड मनायो। ना, मैं ठंड लागत है, हम ना जा कहूँ। दुनिया में ठंड सबके लागत है। हम कहूँ ना जा पाए। एक लाने हम नाई जाए थे, तोहार भैया ए भौजी, ए भौजी। सुनो, हमार बात सुनो, हमार बात सुनो। का? देखो, का? हमार बात तू बिल्कुल ऐसे गठिया बांध लो, गाठी बांध लो। हाँ, भौजी बताओ। कि देखो भैया हो, सुधर जाओ। भौजी हो, अब कहो। तोहार भैया कई चक्कर हमसे कहेन, झूठ नाई कही थे, तोहार भैया कई चक्कर हमसे कहेन कि चलो ना हो, तुहू मेरे साथ चलो। का हियाँ बैठी मरत हो, चलो हमरा साथे, अपन आराम से ती हुआँ रहो, हमरा साथे करो खायो। तो बनायो, हम भला ड्यूटी तब खाए पी के जाबे, वो सबने बूथ हम बनाए खाए जाइत है। लेकिन हम का करी, हम यही मारे खाली तोहरन मारे नाई जाइत है कि जो हम मतलब सोचित है कि अब जो हम या माल बऊदी, या माल तू बऊदी। जो हम चली जाबे, सुनो, जो हम चली जाब तो पक्का तू करोड़वा रहे है। काहे से यहाँ कोई अगुआ रहना चाहिए? तू आशीर्वाद देती हूँ। अब हम, सुनो, हम आशीर्वाद नहीं देते हैं, हम यह सोचित है कि कौनो बिटिया के बढ़िया अंजाद कहीं। हम तो दे चाहे बऊदी। सुनो, तू आशीर्वाद दे। हमार बात सुनो, हम कौनो बढ़िया बिटिया हेर कहीं हैं और तोहार यही लगन वापसी बियाह कराई दी। और बियाह जब कराई देई, तब हम ओकरे बाद तुम्हार भौजी बियाह होई? हाँ, तब तू बिल्कुल, हम बिल्कुल एकदम फ्री हो जाबे। दुल्हन मिली? हम तोहार बियाह करा दी, हम गंगा में दान पाई गए। नीक नीक दुल्हन मिली? बहुत बढ़िया। लेकिन जब हम रहा, तब हम हेरबे। तो तू रहियो ना, कहूँ जात हो? अगर तू हमें अकताया हो, तो हम कसके न रहबे? अरे, हमार भौजी तू हो, तो काहे जहाँ तू हम अकताए कहे? अब लहुरा देवरवा तो हाल होई, तो तुका काहे रखतई हम? तो तुका जो लहुरा देवरवा ना मानी, तो काहे तुका हम छोड़ के तो भौजी अपने अकताई ना, तो का करी? भौजी का तो तू काम धंधा काहे नहीं सुनत हो, आखिर बताओ? सुनित था, सुनित। उठो, चलो, चली के जाओ वहाँ। तो तू हमें आज सवेरे कहे नहवाई दो। तब अब वो नहात के ना है बाबू, के ना है ना, तो हम नहीं नहायन। तू नहवाई दो, हमें तब ठंड लागता, तो हम ता तली पिया। हम तो वही जन तुक पे वो लदाई। अच्छा, उठो, उठो। अबे तोका जाड़ लागत तो तोका हम अतना बड़ा नेबुआ धरे ना, घोर पिया। अरे बाप, तो तुम मल दाबे। तब तो ठंडी, भैया बताओ हाल, ठंडी लागी तो नेबुआ पियाओ। तब तो वैसे हमार अच्छा, चलो। सब सुखाई जाई, देह में ठंडाई जाई। ना, ना, ठंडाइयो ना। चलो उठो, और जाए के यहाँ, वहाँ से चक्की से पिसान उठाए लाओ, पीसा भरा है। जाए। और जाओ, कुछ ले आओ, टमाटर, गोभी, कौनो चीज, जौन तहार मन होई, जौन तुमका खाए के इच्छा होई, हम बताई का। तो ले आओ वहाँ से। और लाओ चली, कुछ बनाई चुनाई। संझा होत है। सबकेरे बनाए उनाए धई दी। नहीं, अब तोरे भैया फोन आ जाई, तो 1 घंटा तो वे झलते हैं। अरे, तो भैया ना बताओ, तो और कैसे बताइयो, हमसे बताइयो? तब का, तोसे तो दिन रात बतवाते हैं, तू तो घर ही हो। अब भैया से मैं कहूँ ड्यूटी से छुट्टी पावे, तब उनसे बतवाई थे। बाबूजी तब अपन कहूँ 2-4 बाजी, 2-4 घंटा तो बतवाते लागे। दे दो भौजी। का दे दी? तू दे दो। का दे दी बताओ? दे दो। का दे? उठो, उठो, उठो। दे दो भौजी। का दे? उठो। दे दो। जाई था। मरो, बल्ले बल्ले। अब तुम मिटो बैठ कर। ए भौजी, ए भौजी, दे दो। छुआ। दे दो भौजी, दे दो भौजी। का दे दी, का दे दी, का दे दी? दे दो भौजी, दे दो भौजी। का दे दी? का दे दी? का दे दी? अरे, आशीर्वाद मांग रहा है। आशीर्वाद। कैसा आशीर्वाद? आशीर्वाद मांगे ना कि हमार बियाह हो जाए, दे दो। तो मैं हमारे जाए, कुछ तो नहीं सोचा थी कि हमें दे दो, दे दो। ए। कैसा आशीर्वाद मांगत हो? अगर बुढ़ो बुढ़ा साथे तो आशीर्वाद दे दो, बड़ी बड़ी भौजाई हो। तो काहे? मेरा आशीर्वाद दे दो तो हमार बियाह जल्दी हो जाए। तो हमें मारे लागी, हाँ, हाँ। इनकर बियाह होई। नास कर पिटाऊ, इनकर बियाह हमें होई। मारे लागी, हम नहीं, हमें बताई दो। हमें आशीर्वाद दे दो। बियाह करे तो बहुत उतलिहान हो। आ ये जौन कमावा धंधा घर नाई करत हो, तब आज तो हम तुका छुपाए रहो, हम नाई जाने पाए। हम कुछ हम दूसरन में यहाँ परिगन की का तू ऐसे ही बोला समझी थी, आज तक हम कुछ करन तू का? अच्छा, शांत हो, चलो, चलो, हाँ, चलो, मार दे, कदरी के जाए नहीं, ऊपर अच्छा, से चुप, खाती, हम मैं चुप, तो मार। हाँ, भौजी देवा तेरे बतावा दियो, हम अच्छा, ठीक है। हमें बियाह में जाए, ठीक। कहीं नहीं जाए। ठीक, ठीक, हाँ, ठीक, ठीक, हाँ, ठीक। हाँ, हमारा आशीर्वाद है कि तुहार खूब सुंदर हमार देवरानी आवे, खूब सुंदर तू मेहरारू तार हो। बड़ा आटे मोटे आइडिया रे, तार सेवा करे, तेरे बुकवा तेल लगावे। हाँ, लगाई का है ना? तब। लेकिन एक चीज है, भाग जाई जल्दी। तो जब बाप रे दादा, काहे ये आशीर्वाद देती हो मैं तो तू कमाए खाए लेबे तो रही। हाँ, हम ना जाई, जाओ, अच्छा, ठीक है, उठो। जाती हूँ, हम ना खाबे, जाओ। चलो, ठीक है, तो का हम आशीर्वाद देते हैं। ठीक है, हम आशीर्वाद देत है कि तहार खूब सुंदर, खूब बढ़िया मेहरारू आवे, हमार देवरानी आवे, हमार गांठी गोड़ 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 गोड़, ठीक? अब जाओ, हमार आशीर्वाद है, खूब सुंदर मेहरारू पई हो। लेकिन ये एक काम करो बाबू, अब जाओ, उठो और जाए के यहाँ चक्की से पिसान उठाए लाओ और बाजार से सब्जी ले आओ, तुम मालूम, हम ना जावे, तुम मालूम है काहे? हम तुम अच्छा, मालूम है, हम ना जावे। अच्छा, अब ना मारा, उठो, उठो, अब ना मारा, अब ना मारा, उठो, अच्छा, अब ना मारा, अब ना कुछ दूसरे में हम परिगन हम तो बहुत मालूम रहा। चलो, उठो, उठो, हम बहुत मालूम। भैया, देखो, माल, माल दे काम करावती हमसे। अच्छा, ना मारा, चलो, उठो। हम कुछ दूसर जाए। हमार बहुत प्यारा देवर है, बहुत प्यारा देवर है हमार। अच्छा, ना, ना, ना रोयो, रोयो ना। अब जाओ, और सुनो, अब जाए के यहाँ सब काम कर लियो।